हे द्वारिकानाथ, हे द्वारिकानाथ। अब पता नहीं कहाँ घर के सभे गायब है। यहाँ मुहारे बैठा, मुहारा रखाई गई बा। भैया हो, ए भैया, तुहसे कही था, ए भैया, देखे रहो तो इधर आओ। हाँ, ताला लटका है, लेकिन हम ताला नहीं मारा है। रहा दो, ऐसे दरवाजा रहा दो, वहाँ के उतर है, का धरे है जौन उठाई जाई। आए भैया, एक बात बताऊ कि अब की जौन इम्तिहानवा दई का आयो रहा, वो वहाँ कुछ भवा बच्चा? महीना मा दू दू चक्कर तू जात हो परीक्षा दिए, कहूँ ना कहूँ, कहूँ ना कहूँ जगह निकरत ही। 2 साल से यहाँ हुअत है, कौनो वस जगह नहीं निकरी है जहाँ तू फार्म नहीं डारे हो है, कौनो वस जगह नहीं निकरी है जहाँ जाए के तू इम्तिहान नहीं दिए हो है। लेकिन बच्चा, सुनवाई कौनो नहीं भय, अब बलौआ कहूँ से नहीं आवा। आय, कहाँ धरे हन अतरा रुपया हम? जो लाए लाए रुपया दीन करबे, और तू ऐसे जगह निकरा करी, फार्म भरा करी हो। बिलारिया दर्जा, जब एक चक्कर कहूँ जगह फार्म भरत हो और जात हो, बिलारिया दर्जा हमार 2000 रुपया खर्च होत है। कवन खेत पात बेच डारी? बहुत परेशान होइ गए ना, अतरा दौड़ डारा, अतरा चल डारा, अतरा संघर्ष कर डारा, नतीजा कुछ नहीं निकरत है। आय, कहूँ जाओ, कहूँ आओ, खाली निराशा के सिवाय हाथे कुछ लागत नहीं है बप्पा। प्रधान से गए ना, मिले ना, प्रधान से कहा, कहा, "ओ प्रधान भैया, अपने साथन लगाए लियो ना होए हमरे लड़का क। हाँ, बेरोजगारी बहुत है, गरीबी है, आमदनी नाई है कौनो, खर्चा कहाँ चलाए?" तो प्रधान कहिन कि हमरे साथे का करिहैं, और नाई कहे लायक है, बड़ा उल्टा बोले हुए। वह कहिन कि का करे के हमरे साथे हुआ, नाली नर्दहा साफ करे के? हम कहा, लड़का हमार एमए किहा है। और तू अंगूठा छाप हो, किस्मत रही तोहार प्रधान होइ गयो है। ऐसे कहा हम, दादा अतरा बड़ी डिग्री लेके, हऊ नाली नर्दहा साफ करी। झगड़ा हुआ हमार बचा है, नहीं तो और आकर कहबे रहेन हम। चला आयन कौनो में। जहाँ जइहो आपका आदमी उम्मीद पहले दे देता है, "अरे भैया हमसे बतायो नहीं, नहीं हम ही कर दीत, भैया हमसे बतायो नहीं, नहीं हम ही करवाए दीत।" दो तीन जगह, चार जगह तो ये मेर के मनई मिल गए कि वो हमसे कहें कि आओ बा, हम तुका कालिन तोप सिंह बनाए देबे। और जब हम उनके लगे गबो किए ना, तो पता चला है कि वह अपने परेशान है, वो हमरे लिए का करी। तू चिंता ना करो भैया, उनके घरे दियर है, अंधेर नाई है। हाँ, कहूँ ना कहूँ रास्ता निकरिहैं भगवान। और नौकरी लागी तोहार बच्चा, नौकरी तोहार लागी, और बढ़िया नौकरी लागी। सब दिन बदल जइहैं, सब दिन बदल जइहैं। ओ हमार बच्चा, आज तो तोहरे महतारी बनाए के धरा थी सब्जी, तो कहा तो ई ना खाबे। यहू मेर समय आई, दू तीन मेर सब्जी खाबो बच्चा तू। बहुत झेल चुके ना बप्पा, कहाँ से खर्चा चले? हम ना आपके लिए कुछ कह पाई थे, ना अम्मा के लिए कुछ कह पाई थे, के लिए हमका बहुत दुख रहा था। महतारी तोहरे बतावत रही कि भैया बहुत दुखी रहे, रोवत रहे। काहे आंसू आत हो, काहे दुखी होत हो? ओ भैया, बाप हमरे हमका 1 किलो जोंधरी के चाउर वही साइड होत रहा, धान कोई देखे नहीं पावत रहा। उज्जर चाउर का तरसत रहे मनई, तब 1 किलो जोंधरी के चाउर दई के बाप हमरे हमका बाँटी ना। हाँ, और हम 1 किलो जोंधरी के चाउर लेके बाए भैया, अलग भयन, मेहनत किहन, खेतिन किहन, नाई कौनो नौकरी चाकरी कैलिहन, पढ़ा रहबे नहीं किहन। हाँ, तीसरी चौथी पढ़े रहन, लेकिन भैया बड़े से बड़ा काल काट डारा, बड़ा से बड़ा काल काट डारा। लेकिन हे भैया, आस पड़ोस में 10 रुपया मांगे नाई गएन कोई से। जतरा आप कइ डारे होए, आने वाली पीढ़ी में हम अपने बच्चन खातिर ना कइ पाइबे बप्पा, ई सही है। तनी भर बात खातिर कब्बो डांटेव नहीं है। तोरे अस बाप होब आज के समय में बहुत मुश्किल है बप्पा, बहुत मुश्किल है। मन मलिन कइ कइ ना बैठो। हाँ, रास्ता निकरी कौनो। सोचे थे कहूँ स्कूली में कौनो चले जाई, हुआँ पढ़ेबे करी, 3-4 हजार, 5 हजार कुछ पइबे। यह सब सोची थे बैठा हो, का करी? यही ठिन रहो और ध्यान दिहो, हाँ? ध्यान दिहो बच्चा हमार, घबराओ ना, घबराओ ना, द्वारिकानाथ सुनिहैं, द्वारिकानाथ सुनिहैं। देखे रहो भैया। जाओ आप जाओ, आराम से, हम देखे रहो, जाओ। ए, चुप है। का बा हो? आय, देखे आराम से आऊ। कुकुर पाले हो, कुकुर पाले हो भाई। ज्यादा हाथ गोड़ हलइहे तो भछ लेई, भछ लेई। एका तोहरे नस मनई खातिर पाले हन। आओ, ठीक हो? कहाँ रहो? ए हमार भैया, हमका ना पूछा कि हम कहाँ गए ना। इधर से हम आते हैं, रास्ता में देखे हाँ। मनोहर और उनके काना और नंगा भैया, इनके घर के दू जन के लड़के झगड़ा कैली। हाँ, अरे दादा। तुसे कही तो बड़का भाई, नंगा भाई लाठी उठा लेन अब। अरे, तब नंगा भाई तो नंगई प उतरी नहीं आवत है तुरंत। और मनोहरो भाई कोनो कम नहीं है, वो अपने घर से भाला उठाए ले। मनोहर भाई तो सीधे हो। हाँ, बहुत सीधे है, बावजूद वो भाला लइके निकरे तो मामला गाढ़ रहा होई। वो भाला लेके दौड़े, वो लाठी लेके दौड़े, बिच्चे मा हम ऐसे आए कि उन्हों रोके और उन्हों रोके। अरे दादा, अरे बाप रे बाप, तब ई आए हो, हे, भाला मारिन तो ना एक दूसरे? हम कहा भाई, तनी तनी बात खातिर लड़ो ना, तनी तनी बात खातिर ना लड़ो, के के घर के लड़के नहीं झगड़ा करते, अनुवाद ना करिए। गलत कहा हो तो बताओ बड़का भाई। उधर से वह पेर देते, उधर से वह पेर देते, बीच में तू दहन हो जाते हो। हाँ। भवा कुछ नहीं बड़का भैया, कुछ भवा नहीं। ताबा होइगा मामला, कोनो में मामला बैठवाए तब आए नहीं। आज तो पता चले भाला आर पार हो जाए। यह करम देखो, तनी तनी बात में झगड़ा होत है, तनी तनी बात में मामला हो जात है। हाँ, तू हमरे बात के कबो गलत नहीं कह सकत। तोहरे लड़का बड़े अनुवादी है, पूत तोहरे, तोहरे पूत। अनुवादी हमरे झिनकनो है, लेकिन हाँ, वो बड़े अनुवादी है, बड़े आई गुनाह, उनका नहीं रोक्यो। ए बड़का भैया, बहुत अनुशासन में राखे के कोशिश करी थे अब। और एक बात बताओ, तू दिन में चढ़ाई लिए हुए हो चैतरा? हाँ? दिन में? नहीं, बहुत सुधर गए है, अब थोड़ा बहुत पीत है। ओ भैया, साफ कइ दियो, साफ कइ दियो, बहार दियो कुल। कुछ रखबो तू? तू नीके खातिर कहा छो, तू गलत ना बताइयो कब्बो, कब्बो आज तक तू गलत नहीं बताओ। तू बदलेउ नहीं, सुधार नहीं आवा तोहरे अंदर, तोहरे अंदर कौनो सुधार नहीं देखा हम आज तक। ए हमार बड़का भैया, एका जान लियो कि दारू जब तक हम पीत नहीं है, हमका कुछ दिखाते नहीं है, हम आंधरस लागित है। अंधराई नहीं थे, हमका कुछ नहीं दिखाते। ये लिए बड़का भाई गलती कैली है, पी के तोरे लगे ना आवे के चाहिए, पी के चलाने के लिए, एके लिए हमका माफ कर दियो, तू हमार बड़का भैया हो। हमार पैलगी ना करो तू। हाँ, तोहरा पैलगी किहे से हमार कौनो उटंग न होई जाए। माफ कर दियो। और बताओ, काहे द्वारे लेटा हो? तोरे खोपड़ी पहुड़ा हन, अपने द्वारे पहुड़ा हन। दाना पानी कुछ पाओ कि नहीं पाओ? हमका तो लागत है आज चूल्हा नहीं बरा तोरे। काहे? मलकिन नहीं है हमरे कि हमरे घरे पतोहिया नहीं है? तोरे मेहरारू कहिन होई हम ना बनाइब, तोर पतुआ कहिस होई हम ना बनाइब। वही कहिन होई तू बनाओ चाहे ना बनाओ, वही कहिन होई तू बनाओ और चाहे ना बनाओ। यही चक्कर में आज तू उपास करत हो बड़का भैया। ए, तुसे कब कहा कि हम उपास हन हो? एको बार कहा? चलो हमरे साथे चौराहा, तुका समोसा मटर खवाई। अरे जाओ भैया, तू हमका का समोसा मटर खवाई हो? तोहार मुँह देखो समोसा मटर खवावे वाला, हम खुदे खाई लियो। रिसियाओ ना बड़का भैया, चलो तुका समोसा मटर खवाई हम। उठो, उठो, यही बात पर चलो, अगर तुका समोसा मटर ना खवाई तो हमार नाव चैत राम नहीं। तोहार देखी तू ना गाँव उछिन्न होन जात है। छोट छोट लड़कन का देखित है इधर उधर, कोई बीड़ी पियत, दपक के बीड़ी पियत है, कोई तमाकू खात है, कोई गांजा पियत है, बर्बाद होन जात है गाँव, बर्बाद होन जात है। अपने लिए नहीं, अपने लड़का खातिर, अपने गाँव खातिर, अपने समाज खातिर, अपने आप में बदलाव लाओ, दूर रहो नशा से। अब्बा हमका कुछ दिखाई ना, ऊंच नीच कुछ हो जाए तो कहबो कि चैत राम हमरे द्वारे पाया रहा। ये ले अब हम जाबे। हमार तो मन आ तोरे यही खटिवा पर पहुड़ी, लेकिन तू पहुड़ा हो, तुका कस के कही कि तू उठो। कहूँ नाली नरदहा म जाओ, नाली नरदहा म जाओ, पहुड़ो जाए। और तोहरे आज दरुहन का कहाँ जगह मिली? जाओ, जाओ। जाइत है बड़का भैया, जाइत है। पाए लागी, पाए लागी। अरे जाओ तू, पैलगी ना करो हमरे, पार अपने लगी हो तू। जाओ, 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 जाओ।